जौन काम करी, हमहीं करी, सब हमरे माथे है। ई देखो, काल दूध दूहे गए रहे, पता नहीं कहाँ रात भर रहे, अब लौटे हैं। बंगले में रहेन, अउ कहाँ रहेन? कही रहेन उठते लुंडवा कहा रहा कि साले के वहाँ भैंसी जहाँ बांधे उठे, धुआं सुलगा देनो। जैसे भैंसे के दूहे बैठेन, अउ कोनो मसाव के काट ले, तो बिचुक गए, हमरे मार दी छाती में लात। तो वह पूरे रात हुआँ परे रहेन, हुआँ चिल्लाए तो उठे के मैं बिल्कुल तापे नहीं रही। हुआँ चिल्ला रहे, कोई सुनत तो नहीं ना। जो बताओ सारे, यो इतना काम नहीं कर सकत का घर का? आय? कहाँ बुला सारे? वो कहाँ है? वो तो अपने डैडी का छोड़े गा है। कौने डैडी का? हमरे अलावा ओका कोनो बाप होगा? अब तुम बाप नहीं, बाप ओके दूसर है। दूसर बाप है? नहीं जनते हो का? बियाह के बाद सास ससुर ही असली माँ बाप हुई जात हैं। ये बताओ, तुमका कबो पापा कहिसी? हैं? अपने ससुर का डैडी कहत है, हम अपनी सास का मम्मी जी कहत है। आ हम लोगन तो सीधे मुँह बात नहीं करत है। हमका तो लागत बहुरिया विदा करके नहीं लाएन, यही सारे के विदा कर दीन। जब तक सारे के बियाह भा है, सबसे प्रिय चीज इनके जो है वो मेहरिया है और वो ससुरारी वाले हैं कि तो वही इनके सारा अग्नि मुतनी में सारा लाग पड़ा है। घर के कौनो काम नहीं सुनत है। ससुराल वाले सारे के आ जाए, पता नहीं ये स्वागत है, का उठा के दे दे, का खवा दे सारे के यहाँ। हाँ, पाँचे तो सार जैसे देखते है जरा है। कौनो काम अड़ाई दे तो भाई बहुत बड़े हम दुश्मन आए ना। सुना ही ना सार, भंगुआ बना के चले आ जाता है। चंदन बिरवा में जैसे सांप लपटे रहत ना, वही तरह ये सार अपने सारी सराजन ससुराल वाले तो लपटा रहत है। यो बताओ, का हम आप जन बियाह नहीं भा, यही सारे के बियाह भा का? हैं? अउ का, हम पंचे अपनी मर्यादा में रहे हैं। वी महारानी कौनो घर का काम नहीं सुनती। अरे यार, बड़ी वाहवाही है यार, अपन दाम खोट पर खैया कौन दोष है यार? हैं? अपने लड़का का नहीं कहती तो वह पराई हो तो पराई औलाद है। अपने सारे लड़का को यही मा जो हाफ दाफ सारे यो नहीं सुनत। अरे वह के गलती नहीं ना, यहाँ सार मना कर दिया था वही, समझे? जो तरह का है, यह मना कर दो कि ना कोनो काम करो। देखो, बिढ़इन के नहीं करिस रहे, हैं? कहत रहा जा रहन पाटन नाम ले, आ चला गया ससुरारी। आजकल के लड़कन का पता नहीं सारे नहीं का, कौन सा नीचे सवाल है, हैं? तुम्हारे बाप महतारी तुमका पैदा करे ना, पाल पोस के इतना बड़ा करे ना, हैं? थोड़ा अदब करो, उनका सम्मान करो, लेकिन बाप माने, बाप के तो बारह के बराबर समझते। जिंदगी भर खटे, सोचे रहे कि बहुरिया आ जाई तो आराम मिल जाई। अब बहुरिया आ गई तो हम नौकरानी बन गई। अगर वो कौनो काम करे लागत ही, वो तुरंते कही कि यह काम न कर, नहीं सही करे, अम्मा कर ली हैं। हमसे आके कहत कि अम्मा वो काम नहीं करे पा रही है, उससे नहीं बनी रहा है, जाओ तुम कर लियो जाके। हैं? ऐसे हमका बेवकूफ बनाए, हमहीं से पैदा, हमहीं का सिखा रहे, का हम समझित नहीं है सब एक ही कलाकारी? जब लड़का कहीं है, सहारा की जरूरत है हमका बुढ़ापा में यहाँ, तो लड़का जो है दूसरा के बाप बना ले। लेकिन हम एक बात सीख गए ना कि एगो औलाद ना होक चाहिए। एगो औलाद रहत ना तो बहुत बुलबुल मूतत। बताओ, एक चक्कर में कोनो रोक शोक नहीं कर पावा, हैं? बूढ़ लागे लागे ना, कोनो उम्र है का हमारी? ये बताओ, अबे हम लोगन के हाथ पैर चल रहे हैं, तो अबे यो कर रहा है, हैं? अबे आगे चल के हाथ पैर न चले, तो हम लोगन के साथ में का ना करी? ऐसा करो, तुम एके बोरिया बिस्तरा अलग कर दो, हैं? ना हमका एके कुछ चाहिए और ना हम एका देबे कुछ। ससुरारी से अगर फोन आ जाए तो नंगे पैर भाग के जात है। काली हम बुखार की दवाई मंगाओ, दवाई ला के नहीं दीसी। कुकुर का भरोसा कर लीनो, पर एके भरोसा ना करो। जब तक बियाह नहीं भा रहा तब तक सही रहा, जैसे बियाह भा सब बदल गया। पता नहीं के कौन मत मार दीस भैया, ससुराल के दीवाना हुई गा साला। हमका यो समझ में नहीं आवत कि आदमी मेहरिया मिलते रंग काहे बदल दिया था।